सुन, सुन, काहे रोवत है? अरे भैया, तोसे हम का बताई? अरे मेहरारू के साथे कुंभ नहाए जाना भैया, 12 साल के कुंभ लगत रहा। वही भैया, कलिया हम लियाई का नहवावे बिना। हाँ। नहाए के बाद भैया पता नहीं केहर चली गई, भंडारा खाए खाए के फिर वापस अउबे नहीं की। ये तो बहुत बुरा है। अरे भैया, तोसे का बताई, हम अपने मेहररुआ के बहुत मानत रहे जाना, ओकर बहुत याद आवत भैया हमके। ते मर्दवा नहीं तो खोजला ओजला है न? हाँ भैया, पूरा कुंभ मेला छान मारे, लेकिन कतौ देखान ना, वही जात है घरे। तो कहीं अनाउंस करवा दा। अनाउंस ना करवाऊ। तब का होई? अरे भैया, उन्हें खोज बीन के ले आए के हमरे घर में पहुँचाई जाई।